नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। हमसे ना बोले छोटकी, हमसे ना बोले, तीसरा से बोले जाए दूसरा से बोले। वही पे डोरा डोर डाले, हमार पिया हमसे ना बोले। अरे ये मोटका, ई जवन तहार सक्का के बीमारी है, जवन हमेशा शक पाले रहती दिमाग में, या ना, एक दिन हम्मे ई लई डूबी और हमरे तोहरे बीच के प्यार और हमार तोहार रिश्ता पूरा कइ दी एकदम से खतम। अरे तो का करी ए कलुआ के बप्पा, 2 साल होई के बाटे, तुहे देखे नाई बाटी, खाली मोबाइलिया में देख देख आपन जिंदगी काटित बा हम। मने हमरे जियरा पे का बीतत होई, हमरे दिला पे का बीतत होई, का हम्मे तुहे देखे का मन नाई कहत है? ई बताओ, अब का सोची हम? हम्मे तो लागत बाटे कहूँ मिल उल के बाटे यही बम्बईया महिया, वही के साथे रहत वहत बाटे, मोटका के भुलाई गयो तू। अरे ए जान, ए हमार करेजा, काव कही रानी, तोहरही बिना तो दिनों रात हमहू तरसित है। तोहर चेहरवा सामनवा से देखे बिना हम केतना दिन होई गवाए, लेकिन का बताई, माई के चलते घरा आए नाई पाइत बाय। जैसे सोचित है टिकट निकाल ली, तैसे माई चढ़ जात ही एकदम से। तो भैया, बाबू, बहिनी, वीडियो आप लोग देखा जात होई, कौनो कमी होई वीडियो में, कौनो दिक्कत, तो उ चीज कमेंट करके जरूर बतावा जाई, हम सुधार करब ओमे। और वीडियो आप लोग का अच्छा लागी तो सब्सक्राइब करा जाई, ना अच्छा लागी तो ना करा जाई। हम नाई जानित बाय कुछु, ठीक बाटे, पैसा ले कुल नाई होत है, जिंदगी भर पैसा नाई कमाए के बाटे। अरे प्यार दुलार थोड़े कमाई लिए, उहो कामे आवत है बुढ़ौती महिया, ठीक है? तो नवरातम आवत बा, अब की नवरातम में अगर जो ना आयो घरे, तो फिर जान जायो हमसे बुरा ना होई केहू। अरे ये जीजी, का कहत बाटे? नवरतमवा में अइहैं भैया कि नाई अइहैं? हम तो अपने उनके लगा फोन किहन ना, हम तो बोल दिहन बा कि नवरातम में ना आयो तो हमहू लड़का बच्चा आपन लइके, कपड़ा लत्ता लइके चली जाब मायके महिया और नैहरे रहब कम से कम 4 साल, ओकरे बादे देखाए परब। मने देखो, देखो ये छोटकी कहिया, अपने मर्द के लगे फोन लगाए के बोल दीस बा कि नवरातम में घरे आई जाओ। और कहिन बाटे ठीक बा, आई जाब। अरे हमरो जियरा कहत है, हमरो मना कहत है हो कि हमहू तोहरे साथे तोहर हाथ पकड़ के चली मेला में मेला देखे, तोहरे साथे चाट फुल्की खोंचा खाई, लेकिन कहाँ, कहाँ हमरे नसीब में बाटे ई चीज। अरे मोरे राम हो राम, बाप रे बाप, मने देखो ये लोग के, 4 महीना बाद हमार बियाह बाटे और ये लोग नवरातन में भैया के घरे बुलावत बाटी हैं। मने बियाह में पैसा खर्चा नाई लागत है, यही लागे भाग के चला आई है भैया, तो के कमाई धमाई, बियाह हमार कैसे होई? रुको, रुको, यही लागे माई के जाए के बताइत बा हम। अरे यार, समझो बात के थोड़े कहिया, छोटकना घरा जाते बा नवरतमवा महिया, हमहू चला आए तो बड़ा दिक्कत परेशानी होई जाई। बहिनिया का बियाह पड़ा बाटे, एका नाई देखत बाटी, 4 महीना ओकरे बियाहे में बचा है, 2 महीना बाद नवरातम हुए, नवरातम में आए के हम घरे बैठब तो बियाहे सियाहे के ओकर पैसा कौड़ी कहाँ से आई? देखा, उ कुल हम नाई जानित बाय। जैसे बूढ़ा तोहरे सबके बियाहवा कइके निपटाए दिही है, वैसे बिटियो का अपने बियाहवा कइके निपटाए दिही है। जान पायो है? अरे तनी से तू मेहररुओ के बारे में सोच लियो, बियाह कइके लइके आ हो ओकरे सुख दुख के बारे में हिया। बस खाली खाल हाय बम्बई, हाय बम्बई, हाय पैसा, हाय पैसा। मेहरारू कुछ होबे ना करे। अरे यार, जब हमरे सबके बियाह भय रहा, तब बप्पा रहे, बप्पा हमरे सबके बियाह कराए दीन रहा। अब बप्पा नाई है, तो सारा जिम्मेदारी हमरे ही सबके ऊपर तो बाटे। हैं? का सोचत बाटू तू कि बियाह में यहाँ बेइज्जत होइ जाए निरहू बनवारी? बेइज्जत हो चाहे लेइज्जत हो, ठीक बाटे। जब से तोहसे हमार बियाह भय बाटे, तब से हमरे जिंदगी में सुख चैन जैसे गायबे होइ गए बाटे। जिंदगी नाश कइ दे बाटे, जिंदगी नाश हमार एकदम से तू, ठीक बाटे। अरे ए जिज्जी, गुस्साओ ना जिज्जी, गुस्साओ ना। नवरातम कै महीना बचा है? एक डेढ़ महीना नवरातम बचा है, ओकरे बाद 2 महीना बियाह के बाटे उनके। आई तो जइहें 4 महीना बाद, काहे हमें होती परेशान? अरे ए छोटकी, काव कही तुसे कि का हमरे जियरा पे बीतत बाटे? 2 साल होई के बाटे, पूरा पूर 2 साल। पति का मुँह नाई देखे बाटे सामने से, ना कि मुँह देख ले होई। उ तो हमार जियरे जानत बाटे। अरे तो जिज्जी, 2 साल मुँह नाई देखी बाटे पति का अपने तू, तो काहे एहर के होती परेशान? आवे दियो भैया कहिया, आवे दियो, बियाह में आइबे करिए ना, ओकरे बाद जाइन ना दिहु 4-6 साल। अरे तो कहो सखी, बिटिया के बियाहवा ठना बाटे, तैयारी वैयारी कैसे चलत बाटे कुलिया? अरे का बताई सखी, तैयारी वैयारी कुल ठीके ठाक चलत बाटे। बेटवे हमरे दोनों कमाए बिजी बाटे बम्बई, अब का बताई, उन्हने दोनों के भरोसे ठाने बाटी बियाह शादी अपने बिटिया कहिया। अब अच्छे अच्छे हमार भैया लोग कमाए खाए, ओकरे बाद आवे हमरे बिटिया कहिया बियाह कइके निपटाए दिए, जिंदगी कुल ये टेंशन दूर होइ जाए बहिनी, कौनो टेंशन नाई रही। दू ठो लड़के रहे, वहू का बियाह होइ गए, एक ठो बिटिया रही, वहू का बियाह होइ गए, बची है नाती पोता, तो उनके बेटवे लोग करबे करिहैं। तोहरे ठीक बा बहिनी, तोहरे ठीक बाटे। इतना सुतार लड़के मिला बाटे तुहई, कम से कम तोहर कहवा तोहर बतिया मानत तो हैं। आ हमरे बाटे दू ठो तीन ठो नालायक। का कौनो काज। अरे बच्ची, तुहें केतना दाईं हम कहन बाटे कि बेटउआ के बियाह कराई दियो, देखो 2 मिनट में यहाँ सुधर जइहैं। केतनो बिगड़ाइल लड़िका हुआ, एक चक्कर बियाह हुए के बाद ही जिम्मेदारी जब आवत है मेहरारू के, तो अच्छे अच्छे सुधर जात हैं। का करी बच्ची, का करी? जब लड़िकवा खत्ती लड़की हेरित है, कौनो लड़की नाहीं पसंद करत ही हमरे बेटउआ कहिया, तो कहाँ से ना केहू चली हाथ पकड़ के कि केहू से जबरदस्ती कराई दी बियाहवा। जब कौनो लड़की पसंद करी ना, तबे तो ना होई ओकर बियाहवा। अरे बिटिया, का है, का है बिटिया, काहे इतना तेज दौड़त दौड़त हाफत हाफत आवत बाटी वहाँ? धरती गिर गई कि आसमान फाट गई कि मोटिया कहूँ चली गई? अरे ए माई, ऐसन बात बाटे कि तोका बताई कि तोरे पैरवा के नीचे से जमीन खिसक जाई। हम तो खाली हफ्ते डकते बाटी। अरे बिटिया, कवन ऐसन बात बाटे कि तोका बताई देबू, हम्मे तो सुन के हमरे पैर के नीचे से जमीन खिसक जाई। हमार ठाने बाटी तू बियाह, 4 महीना बाद हमार बियाह बाटे, और भौजाई लोग भैया के लगे फोन लगा लगा करकच किहे बाटी कि घरे आओ, घरे आओ, नवरात्र मइहाँ मेला देखावे लेके चलो। मने देखो ये लोग का करतूत, बियाहवा में हमरे कहूँ तनिको भर ऊंच नीच हो जाई तो इज्जतिया एकदम से चला जाई कि नहीं? हाँ? चलो, चलो, यही लागे बताई तो बुजरो लोग कहिया। मने वही लोग के कौनो चीज की चिंता फिकर बाटे नहीं कि ननदिया के हमरे बियाह ठाना बाटे, ओकरे बियाह में कितना पैसा खर्चा लागी। अगर दोनों बेटउए हमरे कमाब छोड़ दिहे, तो बिटिया के अपने बियाहवा कैसे हम कराई बा? भीख मांग के कराई केहू से ना? का रे मोटकी, तोका इतना टेंशन फिकर नाई बाटे कि बिटियावा का हमरे बियाहवा ठाना बाटे और बेटउअन के लगा का करे फोन कइके परेशान करी कि घरे चला आओ, घरे चला आओ। अरे तुहे नाई पता बाटे कि बियाह मइहाँ, शादी मइहाँ कितना खर्चा लागत है। तोहरऊ बाप तोहर बियाह ठाने रहा होइहैं, पता चला होई कितना खर्चा लाग होई, कितना नाई खर्चा लाग होई। तो वैसे हमरो बिटियावा के बियाह ठाना बाटे, हमरे बेटउए तो रह गए बाटे कमाए लायक है, तो के करी बियाह बिटिया को हमें आए बेटउए ना करिहैं तो। अब तू करकच कह कह के घरे बोलइबू उन्हन कहिया, तो कैसे कमाए खाए पइहैं सारा रह के? अरे तो बूढ़ा, तुहे यह तो सोचे चाही कि मर्दा हमार 2 साल से बम्बई रहत है, हमरे जेर का बीतत होई, अकेले हम कैसे रहत होबे? अरे रतिया का रतिया बीत जात है, खाली करवट बदलत रहित है, नींद नाई लागत बूढ़ा, नींद नाई लागत हमरे, जियरा छटपटात है इसे मर्दे बिना, लेकिन काव कही तुमसे हम, काव कही? अरे बच्ची बहिनी, तोसे हाथ जोड़ित बाटन हम, 4 महीना और कमाई लिए दियो। बिटियावा के हमरे बियाहवा निपट जाए, ओकरे बाद बलाए के घरे बैठाए रही, रसरी पगहा बांधे रही गटई महिया, ना जाए दियो कहूँ, तुहे हम बोले नहीं जाबे, लेकिन बियाहवा निरुक जाए दे बिटियावा का हमरे। अरे बूढ़ा, चिंता फिकर टेंशन ना लियो, बेटउआ तारे वही नहीं आए, 4 महीना बाद बियाहवा बाटे, बियाहवा में अइहैं। मने बताओ हमरे भैया कहिया, केतना सोचत बाटे, केतना सोचत हैं घर दुआर के बारे में। 2 साल होइ गए बाटे, घर के मुँह नाई देखिन बाटे, और बहिन के बियाहो ठान दिन बाटे। कराए दे निके निके हमार भैया, हमार बाबू, बहुते नीक रही। अरे हाँ, हाँ बूढ़ा, कराए दिहे, कराए दिहे तोहार बेटवा, तोहार भैया, हमार तो जिंदगी नाश होते बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल को सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी होई, वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।